अरे जाड़िया मा मोटकी प्यारी लगे, अरे जाड़िया मा मोटकी प्यारी लगे, अरे जाड़िया मा मोटकी प्यारी लगे, सरकाइ लियो खटिया जाड़ा लगे, सरकाइ लियो खटिया जाड़ा लगे। ओ सरकाइ लियो खटिया जाड़ा लगे, सरकाइ लियो खटिया जाड़ा लगे। ओ सरकाइ लियो खटिया जाड़ा लगे, सरकाइ लियो खटिया जाड़ा लगे। अरे जाड़िया मा झिनकुआ क बप्पा प्यारा लगे, अरे जाड़िया मा झिनकुआ क बप्पा प्यारा लगे। अरे राम राम, अरे राम हो, यह ठंडी आय कि काय आय? अरे राम राम, अरे राम हो। अरे कतनी ठंडी लागे तोहरे वे? अरे झिनकुआ क बप्पा, हमका लागत आज मरिन जाबे। और राम नाम सत्य हो जाई हमार। कौनो उपाय कर झिनकू के बप्पा, हमरे बहुत लाग जाड़, नहीं तो हम आज जाबे मरी। राम नाम सत्य। अरे त मोटकी रजाई तो ओढ़े है, अउ कौन उपाय करी दई? ले देख, ओढ़ा दी ना बढ़िया अउर। ओढ़ा दिया कि रजाई घसीटा घसीटी करत हो, ऐसे ला हमका। अरे झिनकुआ के बप्पा, कौनो उपाय करू, रजाई में ठंडी नहीं जात हमारी। का करी रे मोटकी, रजाई तो ओढ़े, या बतानी रात का हम का कौनो उपाय करी? अरे झिनकू के बप्पा, लकड़ी वकड़ी ले आओ, आगी वागी बारी दियो, आइए सैया, थोड़ा गरम होई जाए। अरे यार, ठंडी में यहाँ एक तो रजाई में घुसी जाओ तो सार निखारे का मन नहीं करत है। अब यह ठंडी में तपता बरवाई हमसे। अरे अब सुने नहीं झिनकू के बप्पा, हमरे यहाँ लाग जाड़। अरे यार, जाइन का परी यार। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई, मर जाबे। बहुत ठंडी लागी। अब अतनी रात का हम लकड़ी कहाँ से लाई यही का? अरे झिनकू के बापा, जल्दी ले आओ लकड़ी फाटा जलावे। अरे मर जाबे। अरे का करी भैया बहिनी हो रे, अरे मारे जाड़ के, मारे जाड़ के, अरे दादा अंगुरी ऐंठी जाती है, खाए का मन नहीं करत, नहीं खाई न तनी ठंडी मा, मारी मन नहीं करत, रहाई से नहीं होत है ठंडी मा। लाया ना मोटकनौ, कहाँ बारी? अरे हमरे खोपड़ी पे बारी दे, खोपड़ी पे। अच्छा तो ठीक है, वैसी के मुँह करके लेट, बारे दईत। अब झिनकू के बप्पा, हमरी शरीरिया में आगी न लगवा आगी। अरे यही से ही बारी दे नीचे। ये तोहिन तो कहती खोपड़ी पर बारी दे, तो हम कहन लाव बारी दई। आज तोहरी शरीरिया में अतनी आगी है, तो तोहरे ठंडी कहाँ से लागत है? ले मोटकी, ले बारी दी ना, तापी ले आए उठी के ऐसी, सारी ठंडी छूटी जाए, भागी जाए। अरे हम ना उबे झिनकुआ के बप्पा वैसे उठी के, हमका यही सही से आँच लागत है, थोड़ी ऐसी औ खसकाई दे हमरी कैती का, अपन जौन है यही ठई गरम गरम सोवत जाब, तापत जाब। गरम गरम सोवत जाब, तापत जाब। यह तो हम सुने न कि गरम गरम रोटी यही सही खात जाब, यही सही तापत जाब। आ यह तो नहीं सुनेन कि गरम गरम सोवत जाब, तापत जाब। चलो मोटकनी, जौन मन होय तइका जौन करू। एक बोझ लकड़ी लायन, अब बारी दीना, तापी ले सो जा। हम आई तो मोटकनी, आ तो जौन है ताप और सो, हमरे लागी नींद, हम जाई सोवै। का बताई भैया बाबू, अरे मारिया ठंडी के, मारिया ठंडी के रहाई से नहीं होत हमरिया। अब ऐसे ही आए ना तो थोड़ा आँच लागी है। का करे? अरे लिहे न तनी मोटे मोटे शरीर भैया बहिनी, मगर हमरे जाड़ बहुत लागत है, बहुत। अरे झिनकुआ के बप्पा। अरे यह लागत फिर कौनो न कौनो काम बतावे वाली हम मोटकनी। चुप्पे बलबे न करी, जानी कि सो गवा। जाना सो गवा लागत झिनकुआ का बप्पा। सोई गवा झिनकुआ का बप्पा। हमरिया न मारे सारी गरगजी घेरी है। अरे हमका न ठंडी भली है न गरमी। नहीं तो गर्मी में गर्मी बहुत लागत है, ठंडी में ठंडी बहुत लागत है। हमका तो मीडियम दिन अच्छे लागत है बारिश का। ओ, बरसात के मौसम में, बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आई, मैं घर से निकल आई। मैं घर से निकल आई, मैं घर से निकल आई। लकड़ी भी उठा लाई, लकड़ी भी उठा लाई। हाँ? अभी जिंदा हूँ तो ताप लेने दे, अभी जिंदा हूँ तो ताप लेने दे। इस भरी ठंडी में ताप लेने दे, भरी ठंडी में ताप लेने दे। बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आई, मैं घर से निकल आई, मैं घर से निकल आई, मैं घर से निकल आई। कहाँ से हमरे घर मा धुआं उठत भगवान? देखे तो जाए कहाँ से उठत है। हमका लागत वैसी जहाँ मोटकनी सोवत वही सिन से धुआं आवत है। अरे यह तो मोटकनी के ऊपर आगी लाग गए, आ दूनो के दूनो सोवत हैं। अरे मोटकनी, अरे बनवारी बेटवा, ओ बनवारी बेटवा उठ जा। अरे तोरे बिस्तरवा में आगी लाग गए, आगी। अरे बड़की जीजी, ओ बड़की जीजी। अरे बहिनी, दूनो के दूनो असा खर्राटा लियाथी, असा खर्राटा लियाथी, आँखी खोले का नामे नहीं न। अब बिस्तरा में आगी लाग गए, आगी, दूनन के कौनो असर नहीं न। अरे बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी। ऐसे तो न सुनिहैं बड़की जिज्जी, कौनो जुगाड़ लगावे के परी। आइडिया सूझा, आइडिया। हाँ बता बहिनी, जल्दी उठा, आइडिया वाइडिया जौन सूझा हुआ है। अरे बड़की जिज्जी, अरे तोहार 50,000 के भैंसीवा कौनो खोले लइ जात है। देखे, देखे हमार आइडिया काम करि गा। अरे का कहे छोटकी? अरे कहा हमार 50,000 वाली भैंसी कौनो आ खोले लइ जात है? अरे चल जल्दी दौड़। अरे बड़की जिज्जी, तुम्हारी बिस्तरा में आगी लाग गए, आगी। अरे बपैया रे बपैया, आगी कैसे लाग गया आगी? अरे झिनकुआ के बप्पा, अरे झिनकुआ के बप्पा, अरे उठ उठ, बिस्तरा में आगी लाग गए, आगी। अरे मोटकी सोवे दिया है, तीनों के मार गया एक हूसा। अरे बड़कई जिज्जी, अरे दो चार 10 बाल्टी पानी ले आई, यही तुम्हार बिस्तरा मइहाँ उल्टी दई, जतनी आग लागी हुए सब जौना बुझाई जाए। हाँ?